पहले काका, एक बात तुम्हें बताई देते, का तू जान लियो, ठीक है ना? बाद में हमसे ना कहो भदरू घर फूंक दिया, आज ही फूंक दिया, चाहे जवन होइ जाए, चाहे हमें जेल काटे के पड़े का खाती। ये कौनो तरीका हुआ यार? हाँ, बताओ हमें, उनका मेहरारू सवेरे सवेरे वही सड़की पर हमें गिराए के इतना मार मारिस है यही ठंडी मइहाँ, का तरीका है? हाँ, काहे कहिया भाई? हमें सब लतमरुआ समझ लिया, घर मा तो हमार मेहरारू मारे, अब बहरे निकल के दूसरे के मेहरारू मारे, दूसरे के मेहरारू मार हम नाहीं खाबे, का बताई जाइत है, हम जैसे बियाह किया तैसे मार खा लेइत है, वह हमें बहुत है। मने बॉन्डली गलत बात ना कियो, भदरू के मेहरारू बहुत श्रेष्ठ है, शरीफ है भाई, आज तक केहू के एक्को जबान नाहीं बोली है। तोहे जबरदस्ती तवर बेज के ना मारी, कुछ ना कुछ तू किहा होई। बिना कुछ उखमज किहे तुहे उ मारी नाहीं सकत। हम आज दसन साल होइ गए भदरू के बियाह भए, हम जानते नाहीं हन कुछ। जबरदस्ती वाली बात न कियो, पूरी बात बताओ, का मामला है? अरे रुको काका, हम आइ गए मौके पर, यहाँ हम तुम्हें बताई थे। यह सवेरे सवेरे वही कोहरा मइहाँ जात रहे, लाटरिन कहिया लोटा ले रहे हाथे मा। हमार मेहरारू लौटी रही वहाँ से, वैसे ये पहली बात तो तमाकू मांगिन और दूसरा वकर हाथ पकड़ लेन काका। बताओ, आज तक बियाहे के 10 साल होइ गए, हम नाहीं हाथ ओकर पकड़ पाएन, यह हाथ पकड़ लेन। तो भाई तेज तो है ये, जंगरा कमी नाहीं है मेहररुआ मा हमरे, हमें लछिया दिया छे मौका परे पर यहाँ तब या नहीं कहाँ से छोड़ दिया। तब ई तो गलत बात है ना बवंडली, जैसे बिजली तार पकड़ लेबो तो पटक न जाई, तुरंत ही पटक जाई, एक्को मिनट के मौका न देई उ। हियाँ बताओ, हमरे लड़िका कब भय है, आज बीसन साल होइ गए, हम मेहरारू के हाथ नाहीं पकड़ पाएन। अब तू दूसरे के मेहरारू के हाथ पकड़ लेबो। हाँ भाई, ऐसा है, गलती करबो तो मारा जाबो, एमहन केहू कौनो गलती वलती नाहीं है, घर न फूंक दियब केहू के हम। अरे तो चिरौंजी भैया, या झापड़ तू झापड़ बहुत हुआ था भैया, पकड़ के पटक दे, चढ़ी बैठी। हमरे जोर से लाटरिन लाग रहा, वही कच्छवा मइहाँ होइ गए भैया, 10 मनई गौवा के देखे न, कई चपराहा लड़के सब फोटो खींच लीन यार। हमरे इज्जतिया कौनो कदर नाहीं है, जैसे कोहरा बहुत रहा, हमसे थोड़ा गफलत होइ गए, नाहीं चीन्ह पहचान पायन, तो मने अहमियत चौक कर दिए चाहिए यार। अने भदरू, ई तो गलत होइ गए भाई, यह में नाहीं होए के चाही। जैसे यह हलुक मनई, और तोहार मेहरारू हैवी है, थोड़ा चेचिस ओकर भारी है, चढ़ बैठे केहू के कच्छवे में तेकरे उतर जाए तो बहुत ज्यादा गलत है। यतनो नाहीं होए के चाही, झापड़ झुझापड़ बहुत हुआ था भैया। आखिर का बात है, कुछ इनका पुरान रंजिश है तोहरे साथे, ई तो जीव का घातिक मामला होइ गया हो। नाही काका, कौनो रंजिश वंजिश नाही है। ये भाई जैसे पड़ोसे बसा है, हित मनई हुए हमार, खासम खास हुए। दिक्कत ई रहा कि जैसे भिनहवा हम भैंस दुहत रहन, और पड़उआ हमार दुधवा ढेर पी लेहे है, सार है जंगरइत। तो खोले गए रही मेहररुआ हमार, वका खाइच लिहिस लइका झर्राइस थोड़े दूर तक। हमहू तीन चार झापड़ मारे रही उ सबेरवा सबेरवा, थोड़े रिसही परी रही काका। अब वही रिसिमा यह परी गए ताव परी, हाँ, जैसे हम तो तुरंते गोड़वे पकड़ लेते खट दे। जैसे हमरे ऊपर उ फिरंटत है, तुरंते गोड़वा ओल जाइत है, फट से गोड़वा पकड़ के माफी वाफी मांग के बच जाइत है। अब यह ई कुल ट्रिक के जानत नाहीं रहे, वही रिस के ताव में ये आइ गए। तो भाई, एमहन केहू गलती हम न दियब, ना ये नहीं गलती है, ना वो नहीं गलती है। जवन कुछ हुए के रहा, मामला तह बह कइ दियो, और कुछ नहीं चाहित हम। अब ई ट्रिक जाने का मतलब है, जैसे मेहररुआ तोहार हुए, तू ओकर गोड़ पकड़ब, मूड़ पकड़ब, जवन मन कहे तवन करब, यह काहे गोड़ वोड़ पकड़ लिए तोहरे मेहरारू भाई? ई बात हमें बिल्कुल पसंद नहीं आहे तोहार। रिसही परी रही, तू जानो तोहरे घर के आपन आपसी मामला हुए, यह बेचारू हेंगाए उठे सबेरे सबेरे कच्छवा में लाटरिन होई गए इनके, ई तो मतलब जान लियो बर्दाश्त से फाजिल होई गए बात कही भैया। अरे तो चिरौंजी भैया, हम का कह डारी, ये नहीं का गर्ज परी रही ओकर हाथ पकड़ लिए सबेरे सबेरे। जैसे बच के रहे के चाही ना। दुनिया कहे है कि गदहा के पाछे न जाओ, साँड़ के आगे न जाओ। दूसरे के मेहरारू अगर रिसही परी हुए तो ओकरे चारियो लंग दो चार 10 कसी दूर रहो। अब ये जबरदस्ती जाकर बेच गए तब तो मारा गए। उ इनके घरे हेर के थोड़ा मारे गए रहे। गलती हमरे मेहरारू खाए नहीं ना हमार है महन। यका साफ सुथरी बात सुनो। अब खैर यस है, गाँव में रहित है तो पंच परमेश्वर के फैसला मानब, जवन कुछ सजा तोहरे सब मुकर्रर करो तवन वका हम मान लेइत है। एकरे अलावा भैया मेहरारू कुछ न कहे जाब, ठीक है ना? अब दोहरिया जाई कहूँ तो हमार हो जाए दुर्गत। अब यस है भदरू कि लइ जाओ इन्हें दवाई दरमत का कुछ खर्चा बर्चा दे दियो। अब अपने मेहरारू का समझाए बुझाए कौनो मेर कह दियो भाई माफी वाफी मांग लिए और काव कह डारी, गलतियाँ दोनों ओर से है भैया। जाओ, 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 माफी वाफी मंगवाए दियो, दवाई दरमत का खर्चा बर्चा कुछ दे दियो, जैसा जाए दवाई ववाई करा लिए, हरदी वर्दी, दूध वूध थोड़े इंतजाम करा दियो है पावे तो।